Happy New Year darling जी। हैप्पी न्यू ईयर जानू जी। मैं कब से आके आपका यहाँ पे खड़े खड़े वेट कर रही हूँ और आप हैं कि इतने देर के बाद लेकर गिफ्ट मेरे पास आए हैं। कहीं और चले गए थे क्या? नहीं नहीं डार्लिंग जी, मैं कहीं नहीं गया था, बस ये आपके लिए गिफ्ट लेने गया था। क्या करूं डार्लिंग जी, सोच रहा था अबकी बार ऐसी कोई चीज दूं आपको कि ताकि आप अपने पास हमेशा रखो और मुझे हमेशा याद करती रहो। लो, अबकी बार मैं तुम्हारे लिए सोने का कंगन लाया हूँ, जो तुम्हारी कलाई को हमेशा चूमता रहेगा और तुम्हें मेरी याद दिलाता रहेगा। अरे मोरे दैया रे दैया, बनवारी भैया बड़की जिज्जी के अबकी बार नया साल पे सोने के कंगन गिफ्ट करत हवैं, और एक ठे हमरे छिम्मी काटिउ हयन। सोने के कंगन का, आज तक एक ठे लोकल कंगन नाई लाई के देहने। हम छोड़ के आए घर अपने तेरे गांव की गलियों में, हम छोड़ के आए घर अपने तेरे गांव की गलियों में, लाए हैं गूंथ के यादों में तेरे प्यार की सब कलियों को। मिले तेरी नजर मुझसे तो मेरी नजर झुक जाती है, कहना तो चाहती हूँ बहुत मगर पर धड़कन रुक रुक जाती है। अरे वाह बड़की जिज्जी वाह, का लाजवाब शायरी बोलिउ है। तेरी जुल्फों के साए में हम बिस्तर लगाकर सोएंगे, बस इसी छाँव में जीवन भर हम सपने सजा के सोएंगे। मुझे एहसास इतना तेरी इन सब बातों से, मेरी तरह तुम भी सनम मुझसे प्यार करते हो। एक तुम ही तो हो जिससे प्यार करता हूँ, तेरे लिए जीता हूँ, तेरे लिए मरता हूँ। मैंने जब तुम्हें उस खुदा से मांग ही रखा है, तो भला जालिम जमाने से मुझे कहाँ डर लगता है। सनम रहो आबाद दुनिया में, दुआएं दिल से देती हूँ, नए साल के आने पर मैं मुबारकबाद देती हूँ। वाह हमार बड़की जिज्जी वाह, केतना नीमन तू शायरी बोलेलू, सुन के एकदम जियरा खुश होइ जाला हमार बड़की जिज्जी। तू केतना अच्छी बाड़ू हमार बड़की जिज्जी, केतना नीके गनवो गावेलू। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। बताओ रे भला, बनवारी भैया लाइके बड़की जिज्जी के गिफ्ट दई दिहन और एक जने हमरे छिम्मी काटिउ हयन। हम कब से गिफ्ट लइके बैठी हई, अबहिन तक नाई आयन, उनका गिफ्टवइ नाई मिलल। कहीं अइसन तो ना कहीं अपने गर्लफ्रेंडवा तो नाई मिले चली गयन? आवे छिम्मी काटिउ, अब्बे पूछत है कि एतना देर से कहाँ रहि गईने? एतने बढ़िया से अब्बे आज नया साल पे इनके खातिरदारी करब ना, अब्बे जब संडिल निकारब, झाड़ू उठाइब, तब इनके समझ में आई। का करबी ललकी, देखत त हई, हमरहो एक जने हैं, अबहिन तक नाई आयन बहुर के। हमहू कब से गिफ्ट लइके खड़ी हई, ओहो गए हैं गिफ्ट आने, अबहिन तक तो वनहू के गिफ्ट नाई मिलल। अब बताओ रे भला, ऐसा केउ कहि के छोड़ छाड़ के अपने नई नवेली दुलहिन के जात है कहीं? बताओ रे, बजारे गए हैं सुबेरवई से, अबहिन तक बहुर के नाई आयन छिम्मी काटिउ। ते ललकी ठीक कहती हई, हमहू के कुछ अइसनइ लागत है कि कहीं अइसन न होए कि अपने गर्लफ्रेंडवा के गिफ्टवा लइके देबे न चली गए होए। अइले के बाद अब्बे कहिहैं कि मिलतइ नाई रहा। अरे का बताई, हमार तो उनसे बियाह कइके ना ललकी, करम फूटि गए, करम फूटि गए, आग लग गइल हमरे करम के, आग लग गइल। सबर करा दखिनाही जिज्जी, लइके आवते होइहैं गिफ्टवा। अगर ई जान ला दखिनाही जिज्जी ना, पिछले साल की नाहीं राती के लइके अइने ना, तो अब की बार उनका संडिल से, झाड़ू से स्वागत करबे, गिफ्ट से नाई। हाँ, हमरहो नाव ललका है, ललका। ते सही कहत है ललकी, अगर अब की बार लइके राती के गिफ्ट अइने ना, तो हमहू इनका स्वागत संडिलवा या झाड़ुआ से करब। हाँ, नाही तो हर साल इहे कहि देना कि गिफ्ट लेबत लेबत अन्हार होइ गयल, बहुतै भीड़ रहल। अब की कउनो बहाना करें तब इन्हें हम बताइला, हमहू इनका संडिलवा झाड़ू से स्वागत करब नए साल पे। हाँ, नाही तो। अरे ललकी दखिनाही, तू ई का कहती हऊ? संडिल झाड़ू से स्वागत करबू, गिफ्ट से नाई? ऐसन नाई करे के चाही। अरे हमार देवर तो ऐसन नाई हैं कि अपने गर्लफ्रेंड से मिले गए होइहैं, तोहन लोगन के लागत है कुछ गलतफहमी होइ गइल बा। बताई तोहसे बड़की जिज्जी, हर सलिया राती के लइके है ने, सुबेरवई से नहाए धोए सज संवर बैठी त है कि हमरे झिनकुआ के पप्पा आज नए साल पे हमके कौनो बढ़िया गिफ्ट लाए के दीहैं, लेकिन झिनकुआ के पप्पा बिना रात भइले कहियो नाई गिफ्ट लाए के देहने। अब की रात याही कइने त ई जान ला बड़की जिज्जी, तोहरे देवर जी के तो खैर बिल्कुल ना रही, हाँ नाही तो। ललकी दखिनाही सुना, नए साल पे अपने पति से रिसियायल नाई जाला, गाली गलौज नाई दई जाला, प्यार से गिफ्ट दई जाला। आ तुहू दोनों जनी जब हर साल प्यार से गिफ्ट देबू, तो लीहैं तो अपने गर्लफ्रेंडवा के भुलाई जइहैं। हमेशा गरियौती रहेलू ना, तो यही से देवर जी एहर वहर घूमे निकल जाए ने। जब रात होला तो गिफ्ट लेके आवे ने। तोहन लोगन अब की बार ना उन्हें बहुत प्यार से गिफ्ट द्या। ए दखिनाही जिज्जी, बड़की जिज्जी ठीके कहत हिन। हम तू हई उन्हें उते गरियाइला ना, तबे उ हर साल शायद हमनन के साथे ऐसे करे ने। अब ऐसन हमने उनके साथे नाई करल जाई, हमार दखिनाही जिज्जी, उन्हें प्यार से गिफ्ट देवल जाई। ले दखिनाही, अब की बार हम तोहके नया साल पे सोने के कंगन लायल हई। हाँ ललका, हमहू तोहरे खातिर सोने के कंगन लायल हई। काहे से बड़का भैया बड़की भौजी के सोने के कंगन देत रहने, तो हमहू सोचली है कि लावा अब की बार तोहरे खातिर हमहू सोने के कंगन लेत चली। हैप्पी न्यू ईयर दखिनाही, हैप्पी न्यू ईयर। हाँ हाँ झिनकुआ के पप्पा, Happy New Year, Happy New Year. Happy new year ललका, नया साल मुबारक हो, मुबारक हो ललका, मुबारक हो नया साल। हैप्पी न्यू ईयर, आपके भी नया साल मुबारक हो। हमहू आप खातिन गिफ्ट लेके बैठल हई। आ कब से बैठे बैठे एकदम हमार जियरा तो आज अकताई गए रहा। हम इहे सोचत रहली है कि पिछले साल की नाहीं कहीं ऐसा न होए कि फिर गिफ्टवा रतिया के लेके आवा। हमार तो एकदम ससिया तरा के तरा उपरा के उपरा होत रहल है। हाँ मेरे प्यारे प्यारे दोस्तों, हम आप लोगों के लिए एक छोटी सी शायरी लेकर आए हैं। वीडियो हम आप तक भेजते हैं एक छोटी सी रील से। वीडियो हम आप तक भेजते हैं एक छोटी सी रील से। नया साल मुबारक हो आप सभी को दिल से। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो आप जहाँ से भी देख रहे हैं, अपने शहर का नाम कमेंट में ज़रूर लिखें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।